वेडिंग वाले, चला भैया, देरइ होत बा, चला, आगे से खींचा, आगे से। आवा। आज जात ही तोर बियाहे साइत धरावे ना। हाँ बाबा। औ लगे वाली साइत धराई कि मजे के दिन बाद वाला? काहे कि हम तो सोचत रहे अब ये शायद कुछ बजट उजट फेल रहा है, बाद में धराई लेते हैं। लगे साइत नहीं काहे कहत है? अरे नहीं बाबू। हाँ? सदिया जल्दी धराइबे ना। हाँ। और मजा रहे। काहे के? ना जनता का? ए ननका रे। का बाबू? हम ई सोचत ही। हाँ। ना अब की साल करी तो अगले साल अगर अरे। पाड़े घरे आइ गए भैया, अब देखी महाराज बाटेन कि कतौ गावत ना ये हैं। बहुत। अरे महाराज, ए महाराज। अरे के हउ हो? अरे गुरु, पालागी। अरे जिया, जिया भैया। बहुत जरूरी काम रहा एक। का जान ले काम यार। बा भैया? अरे अपने लड़कवा के ना शादी धरावे आए रहे। बहुत बढ़िया काम, बहुत बढ़िया काम। बजटवा गुरु ऐसे ही रहा नाई। अच्छा, अच्छा। अब, हाँ, यही नाते। बतावें जैसे आपके समस्या होई। चला तब देख लें। चला देख पोथी ओथी निकालें फिर। ठीक बा, साइत देख लेते हैं। भैया बैठे। बैठे। बात नहीं, बैठे। का गुरु बाप बैठे। सामने हम बैठी? नहीं, कौनो बात नहीं, बैठे। बैठा था तब गुरु। हाँ। आप खटिया पे ना बैठ पाओ, ये देखा, ये बैठ। ठीक बा, बचवा, हाँ, बैठ, हाँ, हाँ। बैठ। देखते हैं गुरु जल्दी से। देख ले। हाँ। हाँ, उहे धराई। इहे हम तो सोचत रहे महाराज न, हाँ। 30-31 फरवरी में। ठीक बा लगन। कवन देखेन? वही फरवरिया वाली। 30-31 वाली? हाँ, हाँ, एकदम ठीक। बहुत सही गुरु। अतरा जतरा एकदम बहुत बढ़िया बा। बहुत सही गुरु, हाँ, बहुत सही। बहुत बढ़िया जतरा। त चली गुरु ने? हाँ, चले। अरे गुरु, कुछ दक्षिणवा दई दे। हाँ? माथे बचवा। जात है गुरु। आनंद रहा, ले। हाँ? ले। जात है। लगनिया ले। ठीक, ठीक। कई तारीख देखी, कई तारीख महाराज धरेन? अच्छा, 30-31 फरवरी के। हाँ, 30 के जाए के, 31 के आवे के। बहुत सही गुरु, बहुत सही। बढ़िया बोला। बस, बस, हाँ, बहुत ठीक बाटे। हाँ। अब एहमन तैरक हरदी उर्दी लगा के धई देई ना? हाँ, हाँ, एकदम धई देई। ठीक, ठीक। जब खर्चा आइ गवा, एक तो अब की साल झूरा परा है, दूसरे शादी, ये भाई का बताई, ये भाई लड़की के बर विदाई के है, कुल जेबा खाली होइ के बा, ये कुल उधार बाढ़ी करे के बा, सब देखा कैसे भगवान पार करत हैं, बा कुल ओन्हे के माथे। ऐसे न हो, लगन धरावे के बा, महाराज के लगे चले के बा। एक ही मड़वा दोनों सदिया होए वाली बा। और इनकी साइज कौन धराई, मई धराई, जून धराई। और अरे गुरु पालागी। अरे जिया, जिया, जिया। और महाराज ठीक बा? ठीक है बा, ठीक है। वाह, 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 आशीर्वाद दे। हम चले के लड़किया के बियाह फाने है। अच्छा। हाँ। बहुत बढ़िया काम बा। हाँ। तब? लेकिन महाराज ऐसन बा, हाँ। एक ही मड़उआ शादी होई। अच्छा। हाँ, एक बारात और कहीं देखे है। तब तो बहुत बढ़िया काम बा। बढ़िया महाराज। बहुत बढ़िया काम बा भाई, गरीबी में निपट जाए, का करे तो बवाल महाराज। के बारे। अच्छा महाराज जी, देखे हमार साइत कब हमार लगन सही बरता। अच्छा, ठीक बा, ठीक। देखा हमार ये समझा। लड़किया के नाम? किशनपुर। कृष्णपुर गाँव हो? हाँ, कृष्णपुर हमार गाँव हो गई। और लड़कवा के राव क्या नाम से कि रोमांचक नाम है। और जहाँ सदिया धरावत है, लड़किया का नाम? भाई, महाराज ठीक कहत है। हसनो, हसनो। हसनो, आ भैया देख लेते हैं। पितृबाण बा, ओके त ना उठा कर। नाहीं, नाहीं महाराज, देखा, हम बहुत गरीब आदमी। 31 वाली लगनिया ठीक बा, ई फरवरी वाली उहे धराई दे। अरे महाराज, तो ठीक बा ना? हाँ, एकदम ठीक बा, ओमा आवे जाए में एकदम बढ़िया बा। 31, 30 31 कि 31? 30 31। 30 31। हाँ, ये अरे महाराज, तो ठीक बा। फरवरी बहुत अच्छी लगी। हाँ, हाँ, हाँ। इनका जतरा उतरा कुल हाँ, ठीक। हाँ, हाँ, हाँ। इहे लिख दे। अरे महाराज, बहुत अच्छी लगा सौदा। हाँ, बाप रे। चला, ठीक है, ये लिख दे। लिखा महाराज, ये समझे बढ़िया से। हाँ। हाँ। अबे बड़ा कारबार है, बड़ा खर्चा महाराज, लड़किया के शादी में बाजा करई होई, डीजे करई होई, रथ करई होई। हाँ। हाँ, खर्चा तो खर्चा बा। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजम, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलाय तनो हरि श्री गणेशाय नमः। वाह महाराज, वाह। अरे तो कुछ दक्षिणा उक्षिणा दक्षिणा महाराज, हमार महाराज के बड़कपन कइके चला जाता है। महाराज कुल इकट्ठा दे दे वही मड़उआ में। नाही तो कुछ लगन लिखे में दक्षिणे की जरूरत पड़त है। लहो महाराज, चेक दे दी आप। चेक दे दे। हाँ। जवन ओमा बचे आपके हम दे दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। लेकिन महाराज, हमार चेक लेहे रहे का? लेहे रहे, हम नाही, गड़बड़ी न होए। बिल्कुल महाराज। ले, ले। ठीक, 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 गुरुजी, बढ़िया है, आशीर्वाद बढ़िया दिया। एकदम आशीर्वाद, कन्या एकदम चिरंजीव रही। हाँ, वही महाराज, गड़बड़ी न होए। चला, चला, जजमान, चला। और एकरे बाद ये समझा कि बजनिया के दे के बस आई, रथ के दे के बस आई, और डीजे भी दे के बस आई, और का नाम से कि बजनिया के भी, और का नाम जिन लगावा। लगाई दी कजरवा, अच्छा लागे भैया। नाही, कजरा जरा ना। लगवाई दे। नाही। अखिया में चोक देता हूँ। कजरवा मंगवाई देता केहू से, घर में बाटे। ना लगाओ हम कजरा जरा। तो कैसे बराते जाबा? हाँ, इसी जाबे। कजरा लेता हूँ तू। कजरवा घर में बा, लेके आवा। गाओ। तैयार हो कजरवा पे बाकी अरे कजरा ऐसे सारे सब कहे कि ऐसे बाल कटवाए ले। ये हो जब बोल रहा है एकदम। हे बाबू, ज्यादा बोला जिन, बताए दे। हम बझा है खाली, ऐसे शादी कैसे हो जाए? बोला जिन, कामयाब हो बना बा। काजल लगावा, काजल लगावा, काजल लगावा। अरे सिकिया ले ली है। जबरदस्ती मार बियाह करता है। देखा था बाबू। ए, लगावा, लगावा, जरा सा लगा, जरा, जरा, जरा सा। खोला। अहे, यहाँ लगे, लगे, लगे। हे, या। अरे, अखिया खोलबा। अरे, देखा, रोशनिया मारी के ना गया। पूरा ध्यान दे ले गया। मुलमुलावा जिन कह दे ना कहीं के तेतरा ताकत पियास लागत बाटइ। अरे तेले में काढ़े रहे होता। ई का हुआ है या? नजरिया दे जनता ना। हाँ, हाँ, सही बात है भाई। नहीं, सही है भैया। या ऐसे गावता ही ना यहाँ। गावत जा तू माई हरे, दुल्हा तैयार होता है तोहरे सब। गावा हो, गावा। ऐसे गीत गाए भी गाए। हाँ, अच्छा, अच्छा। गावा। नहीं करब। आ ये आवाज आप ससुरारी में सड़ुआइन मार जूता चुराए, वही बहाने ओकर हमार भेंट मुलाकात होए। हम बिना जूता के जाब अब ना भौजी। ए, बारिश के मौसम आए देवरू, ना, हम ओकर ना पहिने अब। चप्पल पहिन त के जा, केहू जात है ससुरारी अपने चप्पल पहिन के? बारिश के मौसम में इतना पानी बरसा। ना, जूता मंगावा, दुकान से नया जूता मंगवावा। बेटवा, अइसन बा कि जानत है महंगाई कितना चढ़ल, सीना छू चुकी बा। हाँ, कैसे शादी हम कर लेत हई। हम बिना चप्पल के जूता के जाई? अरे चप्पलवा वो सड़ुआइनिया चोराई ले, तू हो जूतवा कहवाए। नहीं, नहीं, कौन बात है? केहू ना जाता है बिना जूता के, हम ना जाबे, हम पियावे नहीं करब, हम ना करब पियावे। नहीं, ये बात देखा भैया, यार, आज लगन जाए कि बे, आज बारात जाए कि बे, नौटंकी तो जूता मंगवावा, जूता मंगवावा, सुजिया में जूता मंगवावा। भेज दे फलाने के जाए लेके। ए मटरुआ, मटरुआ रे। ए, जूता लेता, जूता लेता, जूता लेता। का है? जूता लेता, जूता। लड़कवा कुछ मोट दिमाग का तो नाई हो का? अरे, बड़ा जिद्दी रहा। पंडित बताए कि मुरवा एकर शांत करता, लेकिन किहे नाई। चला, पहले अभी कहे रहे हो जाए।